जब जान गबे की हुए तब बताई दी तुहका हम पूरा। हाँ। जब से हमार बियाह शादी भवा, तब से वो हमें आज तक कब्बो मनबे जानब नाई किहिस कि हमार आदमी है। तो तू कैसे रहत रहे? रहित है भाई, वो अंदर लेटत है, हम बाहर लेटित है। अब ले ना जाओ दहिजरी पुतोहू नहीं के चिकवन है खड़ा ताकत हो। नीक सुख लइके जिंदगी बर्बाद कइ दिहो। अरे काहे नहीं, नैहरे आई तो मिलत का? ए, कहाँ फोन चलत है रे? ए! का है? कहाँ फोन चलत है? बतवाइत है। एक घंटा से लगाए थे, बिजी बिजी आवत है। तब का करी, बिजी बिजी बताओ? तो बतवात ही तो फोन ना रखबो है? फोन ना रखा, बतवाइत है। तो कैसे बतवात हो? अपने दीदी से। बहुत तहार दीदी फोन करा करत ही, मुहान रहत ही। हाँ, तो का करी? तू आपन काम कर, हम आपन काम करी, ठीक है? हम आपन काम करीत है भाई, तब मैं तुमसे पूछित है। देखो, हमेशा बोला वाला ना करो, ठीक है? तो कहाँ फोन चलत रहा, बताओ? अपने दीदी से बतवात रहन, ठीक है? हमहू बतवावे, लगाओ। का बतवाबो तू? दीदी हमार रख दी फोनवा। तब फिर नाई लागी? अब वो काम करे गई तब का लागी? तो हमें मोबाइल दो, देखी तो कैसे बतवात रही। चाहे हम दीदी से बतवाई और चाहे दुनिया में बतवाई, तुमसे नाई मतलब है। अरे यार, वो तहार आदमी होई कि ना होई? आदमी तो अपने मर्जी से बना रहो, हमरे मर्जी से नाई बना हो, ठीक है? बियाह शादी कई के आई हो, वैसे नाई भाग के आई हो, ठीक है? हमरे मर्जी खिलाफ है शादी, ठीक है? मर्जी खिलाफ। तो निकल, हम नाई मानी। अब फोन लगाए तुहरे नैहरे तब बताई थे। क्या बताई थी? ऐसे ही। हे भाभी। का हो बहनी? तनी कुदार दे देती हो आपन। तब चला घरा दे दी, हमको यहाँ लिहे है। चलो ठीक है, कही थे ना भाभी। एक ठो बात कही कि लेकिन केहू से कही वही ना। ना कहबे, कहा। खदियरू भैया के जब से शादी भा है, तब से दोनों परनिया में बैठत नाई है। ई का है? अब पता नाई कान का है, रोजे झगड़ा होत है। काम धंधा ना करत होई, टाइम से खाना ना बनावत होइहैं। अब पता नाई, हमें लागत है ना, वो कहूँ बतुआत ही और अलग। मैं भागो बहिनी, मेरे को ना करे के चाही। नाई जानियो भाभी, वो बतुआत ही, यही से उन्हें पसंद नाई करत ही। अगर वो नाई पसंद करत ही? हाँ। और तू जानत ही कैसे बतुआत ही? ये कुल हम नाई जानी थे भाभी। हाँ, और जानत हो, 6 महीना होइ गए शादी भए, लेकिन एक रोटी सुख से नाई खाए हुए खदीरू भैया। उनका शादी ब्याह कइ के लाए रहा, उन्हें तो मिलजुल के रहे के चाही, अच्छे से हँसी खुशी बनाए खवावे के चाहत रहा। तब उन्हें यही मेर करे के चाही। तुहीं से बताई दिया ना कि उस बताई बताई ना, ठीक है? ठीक है, मिले कब्बो तो उन्हें जाए के हम समझाई, का करी बहिनी, कामे धंधा से फुर्सते नाहीं पाई थे कि जाई। हाँ, हाँ, चलो हम दे दो कुदरिया। हाँ, चलो दे। मिले जाए कब्बो तो समझाई। ये बताओ, 2-3 घंटा होइ गवा, काहे नाहीं फोन किहू? अरे, कामे धंधन बाजी। कवन काम करत रही भाई? अब तू हमें चूतिया बनावे लागी ना। इतना दिन होइ गवा तोहार शादी भए, अब तू अपने मालिक का खुश करे में बाज रहत होबो। अरे, वो बात नाय है, शादी भवा है तो हमरे मर्जी थोड़ी भय है। अरे, मर्जी से नाय भवा भाई, तो मजे मजे भूले तो लागी। अरे, नाही, भूली उली नाय। हाँ। टाइमिया नाय पाएन ना, तो यही से नाय लगाए पाएन। हाँ, तो टाइम निकालो ना, हम भाई ऐसे कहबे तो कहबो बोली मारत। नाही तो बोली ना बोलो, अब शादी ब्याह होइ गए, हम जानत हो, बलकारे के राजी ना है, निकले बलकार देत है जबरदस्ती, तब का करी, बोले के पड़ जात है। हाँ, तो बोले के हम ना रोकित भाई, बोलो, लेकिन कहे के मतलब ये है कि हमसे प्यार मोहब्बत करत रह्यो, तो ऐसे हमेशा कर्यो। अरे हाँ, वो तो बतिया तोहार सही है, करित हौ, करबे। हाँ, तो वह चीज। बताई ना। हाँ। रखो फोनवा, जाई बर्तन मांज ले। बर्तन मांजे? तब कब लगइबो? रात के लगइबे। अरे रात में तू कहाँ लगइबो भाई, तोहरे मालिक लेटा रही है तब। कही थे तू हमें नाहीं समझ पावत हो। काहे? अरे जब से शादी ब्याह भा है ना, जब तक मैं रूम में मलबे नहीं की। शादी जब से मैं रूम में ना लेटे, तू हमें खुश करे खातिर कहत ही? अरे नाहीं, झूठ नाहीं बोलता, कहो तो कसम खाई ली, ठीक है? सही कहत ही? हाँ, हम रूम में मल ली थन, वो बरंदा मल लत है। अच्छा। तब ठीक है, तब कौनो बात नहीं। आज हम बहुत खुश होइ गए बात सुनकर। ठीक है, जाओ तो अपन काम कर ले, तो रात में बतवावा जाए, हाँ? ठीक है, और का? हाँ, हाँ, जाओ। तू अपन ख्याल रखियो, ठीक है? ठीक है, ठीक। चले, बस। माज बाज ले दे। और भैया? ठीक है भाभी, अपने बताओ। ठीक है हमरो, कुछ हम सुन पायन रहन। का सुन पायो है? उहे कहा कि आज हमरे घरे कैसे तू दिखाई देती? का करी भैया, कामे धंधा से फुर्सते नाहीं पाइत है, आज पाए ना, तुम चली टहरी है तनी। अच्छा, का सुन पाई? सुने ना, अभी छइयो महीना नाहीं भा, झगड़ा किहे ही तोहार मेहररुआ। अरे नाही, बहुत हंसी खुशी से रहा जात है, कौनो चीज की दिक्कत नाहीं है। हाँ। हम जान पायन है। के कहत रहा तुमसे? अरे कोई कहत रहा। अरे बताओ, के कहत रहा? अरे सुनेन है कहूँ। नाही तो हमरे दोनों परानी में यहाँ झगड़वे ना होत। हम कहें जैसे झगड़ा बवाल होत है तो चली समझाई दी। नाही, नाही, काकी गलत सुन ली। हाँ, बहुत नेक से मानत जानत ही हम्मे। खाना पानी टाइम से खाना खवाई, ओढ़ाई, बिछाई, सब करत ही। शौक सिंगार पूरा तू करत हौ, तो काहे के मतलब झगड़ा बवाल होत है? नाही तो झगड़ा वगड़ा नाही होत है। कौनो मैटर वैटर तो नहीं है? कुछ ना है दादा। वो हमें लागत है केउ फिरकी लियत है, मजा लियत है मने केउ। चलो, कोनो दिक्कत ना, हम कहन रहा कि जैसे वस बात हो तो समझाई दी। नाही तो वस बात रही तो मने कहूँ गाँव गढ़ी उजर गा है, तोहरे सबसे कहा, समझायो है ना ऐसा कोनो बात। ठीक है, तो जाए तो भैया, मैं काम परा है। ठीक, ठीक भाभी, ठीक। यह कैसे जान गई कि झगड़ा लड़ाई होत है? ऐसा तो ना है कि बात कहूँ लीक होत है। हम तो बतइबे नहीं कहने केहू से। चलो, होई जौन देखा जाई। ए, का हुआ? कहाँ घूमत हो? कहना कपड़ा धोई दियो। चाहे जहाँ घूमी, तुझसे कोनो मतलब? मतलब है, सब पे पूछी थे ना। हाँ, तो कौन काम है? इधरिया खड़ी हो। बोलो। आखिर तहार मोबाइलिया हरदम चलबे करी? तब जब हम कहि देन कि चाहे जहाँ बतवाई, ना बोला करो तू। ना बोला करी? हाँ। काहे ना बोली? हमार हक है, बोला। कवन हक है? कौन हक है? हाँ। अरे तहार आदमी होई हम भाई। तू आदमी हो, लेकिन हम नाय मानी थे कि तू हमारा आदमी हो। हाँ, तो ये बतिया तोहरे अम्मा के हम बताए ना। हाँ। हम कहेन कि बियाह शादी कइ दियो है, अब ये जान लो हाथ एक तरह नाय रहा थी। तो मैं कहत रही कि देखो भैया, हम तहार बियाह शादी कइ दिया, अब हमसे मतलब ना है, जोन में चलाए पाओ, जोन में चलाओ। तो अब वह बचा है कि मारब पीटब भाई। बियाह हुए से पहले तहरे बप्पा के हम बताई दिहन ना कि शादी हमरे मर्जी से नाय हुआ था, ठीक है, जबरदस्ती करा जात है। अरे ठीक है, जबरदस्ती करा जात है, पप्पा हमरे वैसे गुखाना रहे, जवन तूका बियाह के लेके हियाँ चला आए, वही सोचा रहे कि हमरे लड़कवा के बियाहवे ना होई, अपना तो हुआँ चौराहे पर रहत है, हियाँ हम खेते में हियाँ बनवाए गद्दा ही दीनी, और आपन जिम्मेदारी खत्म कइ ली। हम दुनियादारी में नाय बाजी हन, ठीक है, और हम यहाँ से हुकूमत न चलावा करो। हुकूमत चलाइब हम। हाँ। चलाए तो तू चलावा करो, हम ये कान सुनाबे, ये कान सुनाई दे, तहार नौकर नाई होई कि जाबे कपड़ा धोई। नाई धोइबो? नाई धोइबे, जब हम खुश रहबे तब हम धोई। तू बढ़ी जात हो, बस तहार कजा नकचाए वाला है। चप्पले से बात होई, चप्पले से, अब हम तुमसे बात ना कर पाए, मुँह से ना बात होई। ठीक है, देखा जाए। हाँ, तो देख लियो, देख लियो, अब चप्पले बोली हमार। तुमसे बहसबाजी करब बेकार है। हाँ, तो आखिर सामने से हमरे हट जाओ ना, मार बैठा, दिमाग खराब किहा ही। बदतमीज कहूँ के, पता नहीं कहाँ बैठी रही। ए बहिनी, ए। का हो भैया? खदेरू घर कौन हो? हम ना जान खदेरू घर वर। अरे, यहीं कहूँ परत है, अब तू ना जानती हो, यहीं रहत ही तो। हाँ, हम यहीं रही थे। तो बताए दे बहिनी। कहाँ से आयो? अरे, उनका रिश्तेदार हो। जितना रिश्तेदार उनका है ना, हम जानित पहचानित है। उनके घर के तो ना हो? उनके घर के ना होई, गौवा के होई। हाँ। हाँ। अरे, उनके जे दुल्हन ना है, हम उनके नैहरवा रही थे। नैहरवा रहा था? हाँ, उनके भाई वाई तो हम चिन्हित है। ना तो गौवा में यहाँ रही थे, गाँव में की हुई। अच्छा, तो कोनो काम है? अरे हाँ, काम रहा थोड़ा। तब ठीक है, ऐसे जाओ भैया ना। हाँ। और रोड के किनारे घर है, यक्के घर है। हाँ। और सागवान वागवान लाग है। हाँ। और बगलिया ऐसे सागवानी के बगिया है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, जाओ, चला जाओ, वो अगवा हुआ, वो देखात है घरा। घरा उन्हों हुई है? अतने टाइम वो चौराहे पर रहत है, घरा ना हुई है, उनके मेहरारू हुई है। अच्छा, तब ठीक है, तब कौनो बात ना है बहनी, ठीक है? ठीक है, ठीक। ई लड़कवा का नहीं किए हुए, हमें लागत है इनके मेहरारू नहीं बतुआत ही। अब कोई हमें का करे क है। कैसे जान पाए रहा कि है घर हमार हुआ? एक ठो बिटिया से पूछे ना। कौने बिटिया से पूछे रहा? कौन मेर कही बिटिया? अरे वो सलवार सूट पहने रही और चेहरा में दाना वाना निकला रहा। हाय रे बाप, बहुत गलत बिटिया से तू गयो मिल भेटाई लिहो दादा। का होई बा? अरे वो पूरे गाँव में हल्ला कइ दी। भाई, तो हम कहूँ बताए ना कि हम के होई, हम खाली यह बताए ना कि उनके हम नैहरवा से आए, नात बात होई। तब्बो इतना पूछ्यो, हाँ। तब्बो कहिहैं, चाहे जैसे बतवइहैं तो है तो कहिहैं कि उनके घर कोई आवा है, बताओ रहे नात बात हुए। अरे तब तू डरात हो? डर तो लगता है, जान जइहैं तो मरिहैं नाहीं। ऐसे कैसे मरिहैं? बस तू कहत हो कि हम बहुत दबाव वो बनाए रहे थे, आपन दबाव। दबाव में तो उन्हें बहुत राखे हन। हाँ। लेकिन अब ये बतिया जान पइहैं तो मारे तो जाबे करब। हाँ, कुछ ना होई। तो जाइत है। हाँ, जाओ ना, कोई देख ओख लिया, आधा घंटा होइ गया है तो है। हाँ, तो हम जाइत है, हाँ, और जल्दी आए ना। बहनी, ठीक है। ई क्या हुआ? बैठो दीदी। देखेन है, आधा घंटा आए होइगा, घर में से नाहीं निकरे। अरे बैठो, काहे उठत हो? तो हम कहीं कोनो चोर चुहारी ना हला। अरे अब जाइत है हम तो, बतवाओ तोहरे और का। ठीक है, जाओ आओ। बैठ जाओ, जाओ। कहाँ रहत है भैया? इनके नैहरे रहत। नैहरे हुआ है। तब जल्दी आयो, हाँ? ठीक है, और हाँ, का? ठीक। पहले तो कब्बो ना इन्हें देखेन है। अरे अम्मा हमरा पैसा दिहिन ना, हाँ, तो कहिन ना कि ले जाओ हमरे बिटिया के दे आवो। हाँ। तब वह लाए रहे दिए आए, तो वह कह रहे हैं कि अम्मा के तबीयत खराब है, तहरे जल्दी आए। बहनी खदेरू अतना रुपया कमात है, तो पैसे नहीं दियत है। अरे दियत है दीदी, निकिल जनते ही हो। अब बिटिया हुए तो मोह मोहब्बत तो रहते है। तब इन्हें कहे भेजनी तार अम्मा पैसा दे के? अरे तब इन्हें अपना चली अउती। ना आए, अपना ना आई ऐसे कि करे गोहूँ पानी चलावे जाए के बहनी। यही मेरे वक्त होइगा कि मतलब नैहरे से पैसा मंगावे पर अतना अतना रुपया कमा तो कौने दिन काम में आई? अरे कौनो नाहीं दिया तो खदेरू तुम्हें दिया था, निकल कौनो घरी दिया था। मने रहत है पैसा तो दे दिया था, कौनो घरी नाहीं रहत है तो ले लेत है यार वार से। बहनी, बड़े बड़े बार रखाए रहा, आधा घंटा से हम देखी थे कि घर में हला है, निकरा ना आए अबे, तो हम कही कौनो चोर चुहारी हुए। नाही, चोर चुहारी ना हुए। अब गाँव घर का हुआ तो भाई लागत है। ठीक है बहनी, तो एक कत्ती आए रहन, हम चलित है तब। ठीक है, और का, जाओ। अब तो ये डंका पीट दिहे दादा। बहनी। का हुआ भाभी? का करत ही बैठी? कुछो ना, ऐसे बैठी रहे। खदेरू के यहाँ गयन रहा। तब? एक मनई हला रहा, आधा घंटा तक निकरा नहीं, तो हम कही चोर चुहारी हुई। तब गयन, तब जस गयन जैसे उठ के चल दे, सब सटके बैठा रहा। अरे, वो बतिया हम जानी थे भाभी। ये कैसे जानत है? ऐसे पातर का रहा लंबा लंबा ना। हाँ, हाँ, बड़े बड़े बार रखाए हैं। बस करो, वह रहा, वो तो हमसे रास्ता पूछ रहा। हाँ, तो हम पहले कब्बो नाहीं देखे ना है। तो हम बताई दिहन है। हाँ, हमें लागत है ना, जौन वो बतुआत ही वह हुआ मनैया। हाँ। सही बतिया है, हमहू कैसे लागत है। हमें तो 100% लागत है। वो सटके बैठा रहा। हाँ। और गयन जैसे उठ के चल दे। कहत कि हमार में पैसा भेजिन रहा नैहरे के हुए हमरे। तो भाई तो हमके खदेरू उतना उतना कमात है, का करत है? कहत है कि कब्बो दियत है, कब्बो दियते ही नहीं है। कुल बहाना करत ही। और वह रहा। अब जा तो खदेरू भैया से कहा। जाओ बताई दियो, ठीक है? बताइब तो है, मने गाँव गड़ी के हुए, अतना सीधा साधा लड़का है, चाहे जौन काम सुन जाता, कहबे न करब। नहीं, नहीं, बताओ भाभी बात। हाँ, जाई तो तुरंते कहबे। हाँ, ठीक है। का करत हो खदेरू भैया? बैठा हन भाभी, करित का है। कहाँ हाल चाल बढ़िया है? सब ठीक है। एक बात कही? कहो। रिसियाव ना तो कही? अरे, रिसियाब का हो? बतिये रिसियाए वाला है, रिसियाव ना तो कही? नहीं, नहीं, कहो, कहो। ना रिसियाब। तोहरे मेहरारू के चाल चलाव हमें सही नहीं लागत है। अरे, तोहार दिमाग खराब है भौजाई, का भई हमरे मेहरारू, बताओ। तू नहीं जानत हो? नहीं, हम नहीं जानी थे। अब ज्यादा लीपो पोतो ना। बतइबो? एक ठो मनई हला रहा, आधा घंटा से हम देखत रहे, जब नाई निकरा तब गयन और सटके बैठा बतुआत रहा। अब रहाई दो। और जब पूछे लागन तो कहा थी हमरे नैहरे के, रहाई दो का ज्यादा चिकनाव ना। जब जान गबे कि हुए तब बताई दे तुमका हम पूरा। हाँ। जब से हमार बियाह शादी भवा, तब से वो हमें आज तक कब्बो मनबे जानब नाई कि हमार आदमी है। तो तू कैसे रहत रहे? रहित है भाई, वो अंदर लेटत है, हम बाहर लेटित है। हाँ, वो जबरदस्ती के शादी भवा है ना। तो नाई मानत वहाँ। नाई मानत वहाँ थी। तब एक काम करो भैया, तो दूसर बियाह कइ लो। दूसर बियाह के करी? छोड़ छाड़ दे, नहीं आप, तहार जिंदगी तो खराबे होत है, अपन उन्हों जिंदगी खराब होत है। अब उनका खराब होत है भाई, अब उन्हें जहाँ बोले बतवाए के बोलत बतवात ही, का उनका जब तोहे मानते जानत नाहीं तब का करबो रख के जबरदस्ती? दूसर कहूँ देखो आपन। सही कहत ही। कितना दिन तक यही मेर चली? का? अगर ऐसे रह गए तो आगे कुले ना बढ़ी। सही बतिया कहत हो भैया। ठीक है भौजाई, सोचब विचारब तब फिर मदद लायक होई अगर कहा तो मदद करियो। ठीक है भैया, करब पूरा मदद। ठीक। ठीक है तो चलो। ए। का? ई बताओ। का? घरा के आवा रहा? घरा के आवा रहा? कोई तो ना आवा रहा। तार दिमाग खराब है? तुमसे के कहत रहा कि कोई आवा है? हम सुन पाएन है तब्बे तुमसे पूछित है, सही सही बात दियो बताए। के आवा रहा घरे? अरे कहि दिहन ना, घरा कोई ना आवा रहा। दिमाग खराब है? दिमाग नाहीं खराब है, सही कहित हन। तू जेसे बतवात ही उहे आवा रहा ना? हाँ, वह आवा रहा। अच्छा, ई बताओ। का? आपन जिंदगी काहे खराब करत हो? तब का करी, हमार शादी बियाह नाहीं भरा, तब्बे से हम बतवात रहे। बतवात रही हो? हाँ। ओकरे साथे रहा चाहत हो? हाँ, रहा चाहित। तो ठीक है, हम ये सुना चाहत रहेन। तोहरे घरे फोन लगाए के हम सब बात पूरा बताएन है। तो वे लोग कहेन कि भैया जौन तोहरे देखाए बिलगाए, जौन तू करो, जौने से तू बतवात हो ना, फोन लगाई दियो, ओका बुलाओ घरे। हाँ, बस बुलाए ली, बस तू कहे मारो पीटो। मारे पीटे ना जाब हम। हाँ। तू उनके साथे खुश रहा और हम कहूँ अलग ब्याह शादी कइके हम खुश रही। काहे जिंदगी तू आपन बर्बाद करो, हम आपन बर्बाद करी। हाँ, तब बुलाए ली। बुलाओ। विश्वास तो नाहीं होत है कि बुलाए ली यहाँ। तो विश्वास करो, जौन कहेन जौन ठीक है, गलत हम ना करे जाब कुछ। हाँ, तू बुलाओ। ठीक है, बुलाइत है। हेलो, हमरे घर तनी भर चला आओ तो। हाँ, काम है। ठीक है, रखित है। आवत है? हाँ, आवत है। चलो ठीक है, अगर तू वैसे जाए कहबो तो वैसे भेज दियब। और ई सोचबो कि उनके साथे शादी ब्याह करवाई दी, तो वो करवाई दियब। ठीक है, और का? तू खुश रहो भाई, हमरे जिंदगी से निकर जाओ, हमहू खुश रही। ठीक है। हाँ, नहीं तो ऐसन कब तक चली? ठीक है, और का? काव कहत हो? काव कहित भैया, तोहार शादी ब्याह भवा है इनसे, तो हम काव कहित? अरे भवा है, लेकिन सुख से रहाई दियत हो? तो हम का करित भैया? तो पिंड जब नाई छोड़त हो, तो इन्हें ले जाओ। अरे तो भाई, मैं हमसे प्यार मोहब्बत करती हूँ, उनसे करित। तो करत हो तो ले जाओ भाई, हम भेजित तो है। अरे ऐसे लेके चला जाबे यार, अब जाओ वहाँ कहूँ केस वेस कर दियो। हमरे गांव के सब इकट्ठा भये हैं, यस केस करे को तो हम इन्हें सबका इकट्ठा ना करी। तू ले जाओ, ये सब गवाही दे। दहिजरी पतोह नहीं के, वही दिन तुझसे पूछन तब कहत हो कि इनके नैहरे कोई हम भाई लागित हैं। अरे तो छोड़ो भौजाई, ले जाए, हमें नाहीं जरूरत है, दूसर ब्याह करब हम। अरे भाई, तो हम कहाँ रोके हैं भाई? तब नाय रोके है तो हाथ पकड़ लो, ये जाए तोहरे साथे। अरे हम ऐसे थोड़ी लेके चला जाब भाई। तब कौन में ले जाबो? हमरे ऊपर केस वेस कर देबो, हमें डर है भाई। यस केस ना करब भैया, तू वीडियो बनाई लियो, हम गवाही दिहा दीत है वीडियो। इनका अम्मा पापा कह दिए तो? उनका अम्मा पापा कुछ ना कहिए, वो कही नहीं कि भैया तोहार मर्जी का है जौन तू करो, ठीक? तब का कहत ही तू? का कही, हम चलबे। तो भैया अब ये तैयार ही तो कौनो दिक्कत ना। तब जाओ भैया जाओ, हम जल्दी निकरो, देखा ना चाहित है ना, अब ज्यादा टाइम हो जाई ना। हम ले ना जाओ दहिजरी पतोह नहीं के, चिकवन है खड़ा ताकत हो। नीक सुख लइके के जिंदगी बर्बाद कर दिहो है। भगाओ भैया, जाए, अब का हुआ ताकत हो खड़ा होई के? मुंह बनाए हो, डरात हो, हथवा लाओ तो बताई। अरे हिया लाओ, यहाँ दे, इनके हाथ तोरे हाथ में दिया ना, तू ले जाओ, नहीं जरूरत है। चलो। देखियो। अब चली गए, तनको नहीं शरमानी। शरमाई कहाँ से? आज तक को हम आपन आदमी बनबे नहीं किहिस। लाज शरम सब घरे पिए ही। छुट्टी पाएन, छुट्टी पाएन भौजाई। तब भैया तोहर दूसर बियाह हो जी। अरे टेंशन ना लियो भैया, बियाह कइलो दूसर। तमाम रिश्ता आई। चलो भाभी। चलित भैया का। चलो आओ का।